भैया बताओ, क्या समस्या है? यस है डॉक्टर, हमार समस्या बहुत बड़ी है। ई जौन कोरोना वाली सुई लगाए रहे हो, एका खींच के निकारो। अरे, ये कौन समस्या है भाई? ऐसा कहीं होता है का कि सुई वापस कोई खींच के निकाल लेता है? यस है डॉक्टर, यका तुहें निकारे के परी, जौन कोरोना के सुइया लगाए रहे हो, यका चाहे जैसे निकारो तू। हम जब से ई समाचार सुनेन है, खबर सुनेन, तब से हमरे रात भर नींद नाई लागत बाटे। अब यही भरी जवानी में हम हार्ट के मरीज नाई, हार्ट हमार न फेल होए का जाने रहो। अरे तो भैया, वहाँ हमार कौन गलती बाटे हो? हमें जौन सरकार से मिला रहा सुई, ओका लगाए ओका किनारे भएन हम, कि हम तुम्हें बुलावे गहन कि आओ तो कोरोना के सुई लगवाए लियो? तब तो सुई लगवावे खातिर सर से लगवाए के आवत रहो कि भैया हमार सुइया तनका पहिले लगवाए दियो। और लागे के बाद तो फोटो खिंचाए के सोशल मीडिया पर अपलोड किया रहा, सिनवा फुलाए के चलत रहो, जान पड़त रहा कि तीर, कवन तीर मार लिहे हो, तब ना याद आए रहा ई कुल। यस है डॉक्टर, हम कुछ सुनब नाई, बस यका कौनो में निकारो तू, चाहे अपने मुँहा से चूस के निकारो यका जौन लगाए हो सुइया। हाँ, मने जब से हम सुनेन है खबर, तब से हमरे रात भर नींद नाई लागत बा कि मने बताओ, हार्टवा फेल होइ जात बा। अरे, हमरे लड़के मेहरारू का करिहैं हो, हमार हार्टवा फेल होइ जाई जौ। हाँ? अरे तो भैया, इसमें हमारी कोई गलती नहीं है। इसके लिए थाने पे जाइए, सरकार से लड़िए आप, कोर्ट कचहरी में जाइए। हम अपने तरफ से कोनो थोड़ी ना लगा दिए थे तुमको सुई। हे डॉक्टरवा, अब हमार खोपड़ी गरम होत बा। अब जान ले कि सर से पानी ऊपर निकरे वाला है। अगर हमार हार्टवा फेल होइगा तो तोका हम जिंदा नाई छोड़ब। भैया, ऐसा है कि लगा हुआ सुई वापस नहीं निकलता है। अब हम तुमको बुला के सुई नहीं लगाए थे, ना हम अपने पास से कोनो सुई वुई लगाए हैं। हे डॉक्टर, इज्जत से यका निकार दियो कोरोना के सुइया, यही में तोहार भलाई है, चाहे जैसे तू निकारो। अरे भैया भुइलोटन, का होइ गे दादा, जौन डॉक्टर साहब के ऊपर गरमान है उतना हो? कवन आफत फाट परत? रोज अस्पतलवा का करे घूम चक्कर लगावत हो सैतिया? हाँ भैया भुइलोटन, तोर तबीयत ज्यादा खराब होइ गे बा का? अरे दादा, इन्हें समझाओ, देखो हमार दिमाग एकदम से चाट लिहे हैं, हम का बताई। यह कहत हैं जौन कोरोना का टीका लगाए रहो, ओका खींच के बहिरे निकारो। अब भला यह संभव है कहूँ? अब काका, गलती इनके नहीं है, नहीं तो बात टीका यही तो लगाए रहे, हम काहे कोरोना के सुइया लगाए रहे? जब से हम खबर सुने हैं, तब से रामो राम हमरे रतिया भर नींद नाई लागत बा कि यही जवानी में हमार हार्ट कहूँ फेल होइ गया, तो हम का करब, लड़के मेहरारू हमरे का करिहैं, आय? अरे भैया भुइलोटन, मने पगलान हो तुहूँ। अरे 80 करोड़ मनई सुइया लगवाए हैं और 2-3 साल ही होइ गई, यस नाई मरमरी धइ लिहे बा कि हार्ट, जब तक कब्जा में रहबो जिंदा तब तक रहबो, और जब कब्जा में कट जाई ना तब केउ रोक नाई पाई, टिकवा हुए चाहे टिकिया हुए, जान्यो, इतना जल्दी मरे वाला नाई हो भुइलोटन। अरे भुइलोटन, ई कुल हम्मे लागत है कि हौफा उड़ाए, चुनाव, जनते हो चुनाव के माहौल बाटे, यही में केउ यहर वहर फूंक दिहिन होइहैं। अब नाई तो एकर असर अगर 6 महीना में देखाए लागत है, जानो, टीका टीकी के। 2-3 साल होइ गए, नाई मरमरी धरे बा। मने केहू के देखो आस पड़ोस में केहू के हार्ट फेल होइ गए? हियाँ एक डॉक्टर के खोपड़ी चाटे हो, सुबेरे सुबेरे बहिरे लंबी लाइन लाग बा, सब चिल्लात है मरीज, तू हियाँ अलगे धक्का पेल मचाए हो यार। फुरे हो काका, एकर मतलब चिंता कोनो बात नाई है बहुत ज्यादा, हैं? लेकिन ये खबरिया सुन के हमें रात भर नींद नाई लाग, तो हम कहें चलिए सुइया निकलवाए, जे डॉक्टर लगाए रहे उन्हीं से चलिए हम खींचवाए दिए का। हाँ, का करे, हार्ट फेल होल के झंझट रहे, न रही बांस न बाजी बांसुरी। बहुत बहुत धन्यवाद काका, आप दोनों जने के इन्हें समझावे के लिए। अच्छा साहब, चलो भैया भुइलोटन, चलो डॉक्टर साहब के मरीज देखे दो, लंबी लाइन लाग है बहरवा, कुछ छटपटात है मरीजवे। तू आए हियाँ कवैत किहे रहो।